गोलुआ मम्मी, ए गोलुआ मम्मी, कहाँ है रे? यहाँ आओ। कैसन गोलू पापा बोलावत हैं? अब बड़े गुस्से में लागत हैं। आज इनसे पूरा महीना भर एक हिसाब लेके तबई रहब हम। पानी सर से ऊपर बहे लगा बा है। देखी तो। का भा गोलू पापा? का भा गोलू पापा ना आए, महीना भर के हिसाब दे। महीना भर के हिसाब? 15,000 रुपया तोके देइत है ना महीना का, कहाँ कहाँ खर्चा करत है, पूरा हिसाब दे। अरे का गोलू पापा, अब ये रह गया बाटे, यही बदे बियाह कइके लेके आए बाटा कि हिसाब देबे हम महीना तोहे? हाँ, हाँ, ठीक है। कौनो हक हिस्सा नाई बा तोहरे ऊपर, कौनो अधिकार नाई बाटे। उहे टुन्नुआ के मम्मी बाटे, ओकर मनसेधू 20-20 हजार रुपया दई देथन महीना के, लेकिन कबो हिसाब ना लेतन। और तू 15,000 रुपया हमका दे देता और हमसे हिसाब लेबा। ले ले, हिसाब देबै। लिखा, 3,000 रुपया स्कूल के फीस लड़कन के। अच्छा। का रे, पगलई है का? उ तो दर महीना हम जाए के फीस भरी था अपने लगे से। हाँ, त एकाक महीना हमहू भर देला गोलू पापा। कहाँ भरत है तई? हैं? अच्छा, हम भुलाई गए रहे। 2,000 लड़कन के अटरम पटरम लिखी दिया। ई अटरम पटरम का होत रे? हाँ, अटरम पटरम का होत गोलू पापा? तू तो चला जाता ड्यूटी ने, घरवा हमरे हमार करेजा लड़के नोचत है। कतो आइसक्रीम वाला आई गेल, उन्हने के लगे जिदियाई जात हैं, तो कतो समोसा मंगावत हैं, कतो ठंडा मंगावत हैं। 2,000 रुपया लिखा महीना के। 2,000 नाहीं, 500 रुपया लिखब। गोलू पापा, 1,000 लिखी दे। चल अच्छा ठीक बा, 1,000 लिख देत हई। और बताओ। 6,000 रुपया घरे के राशन। अरे गजब औरत है, हैं? महीना में 15 दिन तक हम राशन लेके आई थे, कतौ आलू घट गया, कतौ दाल घट गया, प्याज घट गया, तो कहाँ से तुहैं चला गया तोहार राशन का खर्चा? हाँ, तो मेहमान वेहमान आई जात हैं, तो दुपहरिया के हमहू कुल बना बना खियाई थे, बजरिया से मंगाई के ना, तो ओमन न जाई 6,000 रुपया? के तोहार रोज बहन बहनोई आवत हैं? हैं? हाँ, तो हमार अहेली सहेली आई जात हैं, तो चाय नाश्ता बनवाई थे, ओमन उठ जाता। 6,000 लिखा। 6,000 ना लिखब, 3,000 रुपया लिखब। वाह दीदी, वाह दीदी। हाँ, चल और बताओ। केतना होई गोलू पापा? अरे, पाँच तीन 8,000। 8,000 होई है। बताओ, बताओ। अरे गोलू पापा, कौनो बात सुनला है? का रे? अरे हऊ बगली वाली लमकी दीदी जौन समरकी रहीन। हाँ, हाँ, झमुआ बहू। भाग गई। का बात की है? हाँ, भाग गई। केकरे साथे रे? अब का जानी कौन के लेके भाग गोलू पापा, लेकिन भाग गई। अरे बाप रे, का जमाना आए कि बतावा, दू दू लड़किया के महतारी भाग जात है। बतावा, अपने मनसेधू नाक कटाई के रख दीन गोलू पापा। जाए देते, छोड़, चल आगे बताओ। रुको जरा, सबर करो। बताओ, बताओ। हाँ, बतावत ही। 2,000 रुपया लिख ला हमार अटरम पटरम। अरे तोर कवन अटरम पटरम रे? अबे तक लड़कियन का अटरम पटरम, अब तोर अटरम पटरम। हे देखा गोलू पापा, ढेर चिल्लावा मत करा, जाना कि ना? ई बतावा, दुपहरिया तिजरिया हमरा कुछ खाए पिए के मन करल, जाना, हमहू इंसान है, जानवर नाई बाटे। कबो चाट, कबो समोसा, कबो फुल्की सुल्की मंगाई खाए लेते तो 2,000 महीना के ना खाए पाए? अरे मोरे बापा, 2,000 के खाबू? हैं? 1,000 लिखत है बस। गोलू पापा, 2,000 लिखी जा। 1,500 लिख देते बस। चल, 1,500 रुपया। चल, 9,500 होइ गए। अरे गोलू पापा, कौनो और बात सुनला है? का? अरे फेंकू बिटिया भाग गए। अरे तोहे नाई पता रहा है? हमें ई कुल कहाँ पता रहा? तहीं खोज खबर ले, हमें ई कुल नाई पता रहा। कहिए सोचत रहनी गोलू पापा तोहे बताई, तोहे बताई, हमरे दिमागवा से उड़ी गया रहा बतिया। जा दुल्हन, जैसे हन वैसन भोगिहीं, तै आगे बताओ। बताओ, बताओ, 9,500 भा बा। 9,500, 9,500, 5,500 बचत है ना गोलू पापा? हाँ, हाँ, हाँ। अरे गोलू पापा, कौनो और बात सुनला है? और कौनो बात सुना, और कौनो बात सुना है? कब के बातें तो सुनावत हो गाँव भरे के, फलनिया भाग गई, ढेकनिया भाग गई, हिसाब दे 5,500 का। अगर हम करें तो करें क्या, बोले तो गोलू पापा, 5,500 हमरे मेकअप में खतम होइ गए। 5,500 रुपये के मेकअप? हाँ, 5,500 मेकअप होइ गए, जाना कि ना, तोहार 10-20 हजार रुपया ना मेकअप में खतम कर दे। अरे बप्पर, का का ले रे मेकअप में? हाँ, तो लाली, लिपस्टिक, और बिंदी, आईलाइनर, और हे मस्कारा, और फेस पाउडर, हाँ, पुट्टी, प्राइमर, ई कुल ना लेबै? ओसे का हो जाए? हाँ, गोराई जाबू? मेहरारू सुंदर दिखत हिन, गोलू सुंदर दिखत हिन। कौआ के केतना शैम्पू लगाए के रगड़बू ना, कबूतर नाहीं होइ जाए। चल इधर यहाँ से, हट। दोबारा दिखाई गयो तो मारब हाथ दतवे टूट जाए। वाह दीदी, वाह दीदी। बतावा, गजब गजब मेहरारू हन, 5-5 हजार रुपया का दीवाल पुट्टी वाल पुट्टी लगा, निकल। दोबारा अगर पैसा मांगू ना तो बताउब हम। तकबू? मारब अब, हाँ, अँखिया फूटा जाए। 15,000 रुपया गोलू पापा खर्चा चाहे महीना के। निकल।